जय मरघट की मरघट की महारानी, जब तो इतनी के जौन पे काल काल की रात्रि याम आई, जब बरोबर इतनी के जौन पे मरघट पर मसान बैठी आई के बरोबर खास इतनी के जौन पे लइके पूरी सका सामने से अब्बहिन से जाई के बरोबर खास जितनी बीमारी लाटबंदी कड़कदारी पट्टीदारी नइहरे के राह डगर की होय, अब्बहिन से खींच के लाओ जगदम्बा अपनी के जौन इतनी के घरी से बरोबर खास अब्बहिन से। हट चांडाल, हट बैठ। अब्बहिन से बैठ जा। बरोबर इतनी के जौन पे आज से महतारी का दूध हराम है, तोहका लाख गऊ कसम जाए, आज से तिरिया जात गऊ समान। हट! अरे का भा तोहका, का भा? का भा? हट, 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 हट। अरे बताओ। हट, हट जा। का दिक्कत? हट जा हमरे लगे से, हट जा। हम कहा रे, दिक्कतिया का बा, कुछ बताबू? गिरा दे। दिक्कत के पूछत हा, तोका कहे हमका ना, तीन ठे करियो मुर्गा चाही, एक ही खसी चाही ना, ना देहे तै ना, ना देहे ना, पूरा जितना खानदान है ना, बिना साफ करे छोड़ा ना, एक लाइनिया से सबका साफ करब, सबका। एका जान ला। हम कहा थे कौने चीज की तोका कमी है, का ना मिलता है भगवान? का देहे हा तू? का देहे हा? अरे जौन बताया वो मिले, लेकिन समय आवे गया। कब समय आए तोर? कब समय आए बता, तोर समय कब आए? कब आए समय? हमें का गिरा देबे, गिरा देबे। अरे जिन गिरावा। गिरा देबे। भाग जा। गिराए ना गिरे, इतना कमजोर नहीं बा। भाग जा, भाग जा, भाग जा, अपने घरे चला ताई। हमरे आँखी के आगे देखा जिन परे। घरे चला। बाबू। का बा? तू हियाँ आके बैठा। हाँ। मारे यहाँ दिमाग खराब कर दे हैं एकदम। का बा? फिर तबीयत उनके खराब होइ गया। ऐसे तो हम उबिया गया, एकदम कंटाल गया है। न जानी कितनी सुई, न जानी कितनी दवाई, न जानी कितना डॉक्टर, न जानी कितना ओझा। समझ गया कि नहीं? ए भैया, अब हमरे बस का नहीं बा। कैसन तू देखावत हा, कैसन करावत हा? अरे हम उबिया गया, अब तू लइ जा देखावा उनका झामत। अरे तो हमरे देखाए होए। अब एका हम नहीं जाने, हम काहे उबियाए? देखावा तो देखावा, नहीं, नहीं, घरे पठाई दे, ऐसे हमसे मतलब नहीं बा। अब हम उबियाए जाए, न जानी कितने रुपया हम आए इनका लीजे, इनके पीछे न जानी कहाँ तो कहीं पपाही ले आए कि जो उन्होंने कही रहे का। अरे तब मान ले, अब मान ले अपने न हियाँ खोए तब। अपने हियाँ खोज, जाके देखावा, अपने हियाँ के नहीं मिले। हाँ, कतौ अंते से आए बा। हाँ, अपने हियाँ के ना हो। हम ओकरे तो कबो शादी के पहले कबो बीमारे नहीं भाई। तो शादी 9 दिन में चाहे क्यों कहीं हो, ऐसे हमसे मतलब नहीं ना। जहाँ देखा, लेकिन अपने घरे के ना होए। हाँ। हाँ। कहाँ जाई हम तो, तबीयत गजब संन्यास ले लेते हैं, बतावा। रात रात हम सोए नहीं पावत है, मारत गया, मुँह से कोट डावत गया है हमारे। हम जाए जाए का तुहिन ना, हम ना देखत है। जहाँ कहा हो, बस जहाँ जे जहाँ बताई तो हुआँ लेके गए, दिखाए, सुनाए, सारी बात के। अब जो का आराम में ना होता, का करिए? चला ठीक है, अब हमार मेहरारू वहीं पर हाँ, करें, जा, करे। दिखावा। दिखाव तो है ये। जा दिखावा। मारे यहाँ एकदम नरक मचाए दे यहाँ जौन अटे। तो दिखावत सुनावत उबिया गया ही। कस काकी गोड़त यह का? हाँ, गोड़त तो ही। ठीक है, गोड़ी जावा। ए, धनिया रही है, हम कहला बोई देई। ना, भले कर दिया। पियो दिए चली जाए। बरको बाटे ना, हाँ, नहीं तो। बरको बाटे। कस मन उदास बहुत है। का बताई काकी, अब कुछ बतावत ना बनता है, जान ले। अब घरे के परेशानी मेरे जनती नहीं है। का भा? अरे उन्हें देखा, जब देखा तब उनके भूते घेरे रहत, मारे यहाँ न जिए देती हैं, न खाए देती हैं, मारती हैं, जवन पावती हैं, फोरत फारती हैं, घर दुआर सब ठेल देती हैं। अगर तोहरे जानकारी में केहू ओझा ओझा हो तो बतावा काकी, हम चला जाए लेके वहीं। आत्मा राम ओझा वही बाटे न, उन्हीं किए चला जा लेके, हम अपने बूढ़ा के देखाए, हमरे बूढ़ा एकदम ठीक होइ गई, जान थोड़ा सा टहल करे लागी। ये आत्मा राम देखत हैं? हाँ, और बारे बहुत बढ़िया ओझा बाटे न। उनके देखे ओखे लाहत होत है कि ना, नहीं जाए पता लागे। अरे, हमरे बूढ़ा पगलाई गई रही, भागत रही जान थोड़ा तो। हम लइ गए देखाए तब से भले हुई गई। अरे वही टाइप के जान ले उनहु बाटे। नहीं, तू ही लइ जा भैया, तू देखावा जानता है। आत्मा राम के चला जाए हाँ, ना? वही जा। चला जब कुले देख ले, तो नहुक देखे में का जाता है। तू लइ जा, देखा ना, ठीक होइ जाए तो बताया फिर तू। चला ठीक है, जिस तोहार पे आशीर्वाद रहे, काकी के जान छुट्टी न पाई जाए, जाते हैं। जा, हुआँ देखावा तू। बाबा, अरे देखो, हार जिन परा। कैसे फाट परत हा? अरे अब जान ले, अब ओका तुहिन देखा कैसे फाट परत हा। का भा? मारे यहाँ जान ले अति कइ देहे, और का भा? अति कइ देहे यहाँ? हाँ। का है का? अब देखा इनके बाबा जान ले, बहुत हम परेशान हैं इनसे बस। जान ले, न सुख से खाए पड़ता है, मिलता है, न सोवे के मिलता है। रात रात जान ले, उठ उठ भागत ही, जान ले कि जैसे साँड़ बछुआ रखा हुआ खेते में, उसे इनका ध्यान दे पड़त बाबा ही। हाँ। पता नहीं कैसे कहाँ दिन की आई के बाटे। एक बाबा देखा, बहुत जगह हम जान ला दिखाए डाए, बताए दे कि वो काकी बताई हमरे आपे का। हाँ। वो शायद आप फीस कराए और आए रही हैं, उनके ठीक है, तो कहीं कि बताइए आपका, हम कहे चलो ठीक है, दिखा देते हैं। कई दिन से आए तकलीफ? ले चल, ले चल हमका। अब कहाँ ले चली और? ले चल, ले चल। कतो ले जाए, उनका बाबा थामा के साथ बताई पहले। हाँ, बिल्कुल थाम देबे। तब फिर कहाँ लाए हो हमका? कहाँ ले आए हैं? हमरे स्थान पर आए हैं। कौन स्थान? अरे बाबा का स्थान। कौन बाबा? बाबा? हम बाबा बाबाइन के ना जानी, क्यों का? तो? हाँ। अब देखा। बाबा, पहले इनका शांत करावत बताई, कौनो हाँ, बिल्कुल शांत करा दे। कौनो दवाई मारा। एका हमका शांत कराए। कुछ एका हम खुद बर्बाद कर दे। कुछ ला यहाँ अगरबत्ती, अगरबत्ती। हमका ये सब कुछ पता ही ना है, कहाँ से लेके आई, आपके लगा होए, ओका आप चलावे, हम ओका समझ ले बाबा। अरे, जला देहे के बाद, काम होए के बाद, जे चला जात है ना, तो लौट के अउते ना है ना, समझबे करे। हम अउबे, फिर अउबे। फिर अइहैं, देख ले, ये हमेशा अइहैं। हाँ। जाबे न करिहैं तोका छोड़ के। हमका छोड़ के? अरे, तोहार स्थानवा छोड़े कहा तो, हाँ। लेके जाबे। वाह। लइके जाब, लइके। के का? जितना जने यहाँ सबका लइके। सबका? कुल लइके जाब, सबका। हाँ। हाँ, बिना सबका बटोरे छोड़ब ना। इतनी हिम्मत क्या है? और का? के है तै? तोका का जानी? हमका? हाँ, कुछ ना, तोहरे साथ 52 जने आवे जाए। अच्छा? हाँ, सैकड़ों आवे, कौनो टेंशन ना ना। हाँ। हाँ। बाबा, एका देखा, ई का चीज आटे, कहाँ के आ, पहले हाँ, देखा। बिल्कुल, बिल्कुल देखा चलता है। तुरंत देखा, हाँ, तुरंत देखा। तुरंत। जान थोड़ा, भाई, सब बयान कर देंगे। जान थोड़ा। नहीं बाबा, जितना जल्दी हो सके देख दाख के हटाओ, मारे हैं एकदम जान ले। तुरंत है या जान थोड़ा जलाए अगरबत्ती, एक पैसा दे दे। हाँ, हम पैसा ओका दे दे तुरंत, हम जाती, हम सब हिसाब कर देते हैं। हाँ, तुरंत, जे लगाया, जान थोड़ा। जान लगी हम एकदम कंटाल गए, हम ही ना, हमरे बबुओ इनसे कंटाल गया। हाँ। जब से आए यहाँ जान ले, अपने नैहरे में जाते रहे, कुछ ना रहा नी बाबा। हाँ। और जब से अपने हियाँ से आए बाटे, तब से जान ले कि हमारे पे हियाँ रहना, खाना, सोना हराम है। अरे, कई दिन भवा सदिया भए? अरे, 6-7 महीना होइ गए बियाह भए बा हमारे। अच्छा। 6-7 महीना पा अब जान थोड़ा। अरे, तो आपका नहीं जानते रहे, बहुत जगह लेके रहे इसी चीज ये करावे बरे। हाँ। लेकिन अब आपका नहीं पता रहा नहीं। और या देखा यार, ई बगल के मनई जितना रहेन जानत हो, सब जानत हैं, जेका जेका देख दिन दोबारा लौट के आए ना आए। उहे काम हमरे साथे बाबा करा, हाँ। लौट के आई ना। ठीक है, देखा अंदाजा एक एक दाएं। काली काली महाकाली दुर्गा काली शारदा काली मैहर वाली जा बरोबर इतनी के जोन पे देख महतारी नैहर सासुर जा बरोबर नहीं देवी बरोबर खास इतनी के जोन पे राठगर इतनी के जोन पे नहीं नैहर बना या बरोबर खास या नैहरे का है चढ़ावा भूत पट्टीदारी। नैहरे का है? नैहरे के आ करे। तो लेकिन जब हुआँ जितना दिन तो रहे, कभो ना बीमार भई। हुआँ काहे के बीमार होई है? एकरे ऊपर जब शादी भई, वही में कह देहन, हियाँ आए के बाद परेशान करे लाग। अच्छा, मतलब गड़िया पा? गड़िया पा। बिया ही दिही? बिया ही देहे बा। तब कहाँ से न होई सुधर में आवे। अब सब पैसे खात हैं, आप साफ साफ बता देता है कि बतौते नहीं है। हम इतना लुटेरू ना है, पैसा ज्यादा भले लेई था, लेकिन काम जोन करी था, सही करी था। ठीक है बाबा, लेकिन इनसे छुटकारा हमका मिले। हाँ। बाबा, बस मिल तो जाए छुटकारा ना। अरे बिल्कुल मिल जाए, यहाँ सही जगह पहुँच गया है। तो ठीक है बाबा, एका देख दाख के जैसे होई हटा जाए, हम छुट्टी पा जाए बस। हाँ बिल्कुल, एकदम हटा दे, एमा खर्चा लागे बच्चा। सब देब, हम छुट्टी पाई जाई बस। एक दाँय तो लागे, बार बार तो लागे नहीं ना। बार बार न लागे, एक दाँय खर्चा लागे। तो ठीक है बाबा, हमका बतावा, हम खर्चा करे तैयार ही। हाँ। ठीक है, एका पहले एक दिन के ऊपर से एक दाँय उतारा। हाँ, बिल्कुल उतार ले। इनका हल्का करा, फिर ओकर बाद देन लेन हमार तोहार चलत रहे। ठीक है, उतार लेता है, और उतारे के बाद जान तो एका बांध दे। हाँ, ठीक है। 6 महीना के बाद करा दे, हाँ। ठीक है, आप अब सब करबो करी। हाँ, और एमा खर्चा लागे। हाँ, ठीक है, जितना खर्चा लागे हम सब देब। ओए साले के एक आध बेस्सा दुई धूर और बिकाए और का। हाँ, बेच डाया दुई बजाय चार बेस्सा। बेचा का करबे? का कर, मनई बना रही, बहुत जगह जमीन है बहुत बाबा। जमीन खरीद लेबे। बहुत कम जान तो खरीद ले। जब यही कभी ना ठीक रही, का मतलब हमरे कमाने? हाँ? एका हम चलते हैं उतार ले। हाँ, उतारा। हाँ, मंत्र से उतार लेते हैं, खिलाउब ना। खिला देता तो ज्यादा हमेशा खिलाऊ कहा थे, कहा थे, "चल हमारे साथ खेला।" इनका खेलवावा फिर। घर में रहा था, सथवा खेलबे करा करा का। अरे, तू आप थोड़ी बे। अरे, तो अपने मन से खेले तो हू लगे इनके ऊपर, न जानी के के आई है, इनके ना हम खेल ले। नचाए देते पूरा बरामदवा भरे में। इहो सही कहत हा। कौनो गुल्ली डंडा गोली नहीं खेले के बा। पहलवान हो तो पहलवानी लड़ रही है तो और का बताई? हाँ, हाँ, एमा अगवा बरम है ना? उहे चीज ये ना भैया, थोड़ क्यों खेलत ही? उहे खेलबे करत बरमवा लइके सब नैहरे के भूता पट्टीदारी। ओकर हटवावा। हाँ। जहाँ तो हटवावा, जौन होई हम समझब। हाँ। देखा खिलावा। अरे नैहर कहो त आज गुरु आई बरामवा, चल आव तोहका देबै फूल और पानवा। चल आज बरमवा ऐसे आजु यतनी जोनिया हो, देबै तोहका फूलवा और देबै लाई चढ़ाउना। आवा, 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 यतनी जोनी आई हो ना, तोहका देबै कांचन का पूरा आई हो ना। लइके आवा अब साहबवा गुरु आवई हो ना। आजू आई जहो चलाई मारी आई मसनवा, आजू औघड़दानी बलते आजू यतनी जूनी आई हो ना। चला आजू, आजू आई तू धारम स्थानवा की लइके आवा पूरा लई साहब आवई हो ना। चल चंडाल, अब बहस बरोबर खास। चल, बहुत कहत रहा हा, सबका लई जा। अब कहाँ गया? हैं? लई जा। कैसे लई जाब्या? लई जाबे। चला, अब सबके लइके उतरा, यही फूले पे, अब वहीं से। ना उतरब। उतरा। ना उतरबै। उतर गया, यही फूले पे उतर गया। ना सब उतरब। पूरा सका समेत। ना उतरबै। जोर लगाए ले, लगाए ले, जितना लगाओ थो। बच्चा खूब खाए है। चैलेंज करती हैं, ओका देखा। हाँ, हाँ, देखा तो है। बतावा, तू चैलेंज देता है। हाँ। नहीं, भरम आना, खाए है। का खाए? मिठाई खाए है, हाँ। जलेबी खाए बा, रसगुल्ला खाए बा। सब खियाए हुआ है कि? खूब खियाए, दौरी दौरी लड्डू खाए बा। जान थोड़ा। तोरो औकात है इतना खियाए का? हाँ? हम तीन दौरी दी। दे। हाँ। तीन दौरी। तीन दौरी। हाँ। दे, जौन मांगत यहाँ दे, तो हाँ, तसल्ली हो। तीन दौरी दे। हाँ। खिलाए दे इनका, खाए जाए। हाँ, बिल्कुल खिलाए दे। अरे चला मोरी भवानिया, आजू आई हो ना, चला मोरी भवानिया, मैहर वाली नगरी, औ छोड़ई महतारिया हो, चला आजू आई भवानी आई हो ना। जैसे नैहरे मा रहली तुहिन मावा महतारिया, वैसे आजू चला माई तुहिन लई भवानिया। आजू माता मोरी, आजू चला माए गारिया, लइके आवा पूरा माता तुहिन लई गठारिया। डीहवा का मालिक तुहिन नाया लई गुरुआ, आओ घर बना बदानी आजू है मसानावा। लइके आवा, आवा, आजू तुहिन मोर गुरु आवा। 12 मई जा होता आजा जोधा पहलवानवा, देबै तोहे लंगोटावा, जब देबै मेवा लई मिठानावा। तोहका देबै दौरी या दौरी भर भोजनावा। आजू ऐ चला तू आजू इही लई मसानावा। लइके आजू बैठी जाता इही फूला वही पना, तोहका भेजबै तो नैहरे नगरी हो ना। हट चंडाल। ना जाओ बे। चल उधर। ना जाओ। अबहीं मसान चढ़ाइ देब। सब चढ़ाइ दिया, जौने से ये ठंडाइ जाए। सब चढ़ाइ देब मसाला बही से। सब चढ़ावा। हाँ, चढ़ाइ देते हैं मसाला बही से। ये चिल्लाए के बोले हैं। ठीक है। थोड़ा बही से। चढ़ावा, वो मसानो चढ़ावा। हाँ, चढ़ाइ देते हैं मसान। चढ़ावा वो। देखे रहा तू। हम देखब। हाँ। जहाँ तक कोई पकड़ब हम। हाँ, देखा। ये का देखे? हाँ, हम का देखब, सही कहत है, काहे कि हम गए रही ना। जय रे मरघट की महारानी, जब तो इतनी के जोन पे काल काल की रात्रि या माई, जब बरोबर इतनी के जोन पे मरघट पर मासान बैठी आई के बरोबर खास इतनी के जोन पे लइके पूरी सका सामे से अब बहन से जाए के बरोबर खास जितनी बीमारी लाटबंदी कड़कदारी पट्टीदारी नैहरे के राह डगर की होय, अब बहन से खींच के लाओ जगदम्बा के जोन इतनी के घरी से बरोबर खास अब बहन से हट चांडाल हट बैठ। अब बहन बैठ जा, बरोबर इतनी के जून पे या से महतारी का दूध हराम है, ये तो कल लाख गौ कसम जाए, आज से क्रिया जात गौ समन। हट! अब बोला, अब बोला, अब काहे ना बोलत या, अब बोला। का बच्चा दे पूछा, का हाल यह है? कहाँ आए आप? हाँ। हाँ यार, इहाँ दशहरा के मेला देखा है। का हियाँ दशहरा के मेला ना लाग है? नहीं, पूछत तो हाँ, कहाँ लाया है? हाँ। अबहीं किनके समझ में आवत समझ में आई क्या? कहाँ यहाँ है? ई कौने गाँव है? या तो का देखा था, सब चढ़ावा बा तो। सब चढ़ावा बा। हलुकान? बाबा कहीं आया है का? हलुकान को शरीर ये? हाँ, हलुकान तो, लेकिन ऐसे चक्कर आवत है। 5 कुंटल भूत ला दे हलुकान। 5 कुंटल भूत उतारे के बाद दर्द करबे करे। हाँ, कुल थोड़ा पूरा शरीर ये पिरात है। अच्छा बाबा। हाँ। का एक आध घंटा बरे देखे हा कि ये आजीवन सब दिन के देखत हा? एका बच्चा हम जय दिन के कहा। आजीवन बांध दे। आजीवन के बांध दी? हाँ, सारी जिंदगी मतलब ये चीज से हमका दिक्कत हो, उखारे बुखारे दवाई सवाई से माले देख ले। हाँ, ठीक है। चक्कर से बीमार रही ना। और का, तू जानती है कि ये बारे तो हम कहीं होश में रहत हूँ, बहुत मया तू, नहीं तो लतियावत हूँ। अगर बढ़िया ओझा हो ना, तो कह दे कौनो दुआ तबीज दे दे, जो ना जहिया हम एकदम भले रही। हाँ, भूती भभूति कुछ खवा पिया दे। 5 कुंटल के तबीज बनवा दे, पहिर लेइहैं, कभो ससुरी के जन्म भे छूबे नहीं करे। तो चल पाई है पहिर के ओका? चल लेइहैं, संझा सबेरे पहिरिहैं। ये कौन बाबा है, 5 कुंटल का तबीज? पहिर को लग रही है। हाँ, पहिर के वो लग रही है। हाँ, जैसे संझा पहिर को लग गई है। कौन मनई बनाइस 5 कुंटल का तबीज गाड़ी? ओका बनवावे के परे, ओका साई दे के परे। हाँ, बतावे के परे बयाना। कुछ हल्का और बनवावा तबीज, इतना बा। अब भाई हमका मान के चला कि एको दाएं और आवे के परे। एक आध दाएं चला आया, उहे तबीजिया जब ले होए तो। कब तक अब बतावा? कुछ ना देबे बाबा के, जहिया हम भले हियां से जाई हुआ बीमार। कुछ न होए तोहका अब। कुछ फूले पान झारे खिया। हाँ, बिल्कुल, फूल पान झार दे, ये तो उनके तकलीफे न होए, बिल्कुल न होए। ठीक है, अब देख ले अपने हिसाब से। एकदम आराम रहे। और जो रहे, महू अपन दे लेके महू चलते ही। एका का करी, एका ऐसे कह दी कि एका बांध दी कतो। बांधबे कि फिर ऐसे छोड़ देबे, छुट्टे चाह रहे ऐसे ना? जहाँ हो, जेका हो, ओका दे। हमारे सबके घर परिवार में एका खर्चवा? खर्चवा दे दीन जाए। खर्चवा देखत है, 2151 जौन होए भाई, दे देत ही। जबनिया कटैया दे दिया, 551 रुपया। केकरे जवानी कटाई? जवानी की ना, जबान की कटाई। अच्छा, जबान के, हम हाँ। कहता जवानी कटाई का, ये के जवानी काटते हैं बैठे बैठे। नहीं, जवानी ना काटे के बाद जबान कटाई। ले, 20 है, कैसे का मान ले, हाँ? ये 5 रुपये मान ले तो आए गया, अगरबत्ती को हम काट ले, हाँ? और 15 रुपये जौन देखे आ। 20 है और 5 रुपया अगरबत्ती काट लेबे। और 15 बची? बच्चा का बचत क्या है? अरे 15 बचत है, अरे तो फिर भी तबीजिए बनवावे जाऊ बे। तबीजिए बनाओ, चला ला बाबा, भाई ना। देखा, तोका बताई बाबा, हमका विश्वास ना है ना ओझा के ऊपर, आपके ऊपर, आपकी बात ना कहते चौंका जिन। हमारे का मतलब हम करावत रहत गया घाय, कुल रुपये रुपये फूंक दे, लेकिन आराम ना बा। हम आज 15 रुपये दे जाता ही। अच्छा। अगर इनका भियान 2-4 दिन अगर आराम रहे तो हम 1500 दे के आउब जाब। अच्छा, 1500? हम 1500 दे तोका बिना कहे। चला ठीक है, एका हम बांध देता है। एका बांध दे। एका बांध देता है, ई करीबा मुर्गा खाए बा। खाए बा, ई तो बीचे बीचे मांगत है। अब ना मांगे। हाँ। एका जो दे देबे, ई ना मांगे। करिया खसी मांगत है, तीन ठे करिया मुर्गा मांगत रही वह दिन पे। तू हमका एक्कै मुर्गा देहा। वहीं फिट हो जाई। वहीं फिट हो जाए। चला। आ जौन तीन करिया खसी मांगत रही ही। नहीं, एक ही खसी, तीन ठे मुर्गा मांगत। अच्छा, तीन ठे मुर्गा। हाँ। तो ठीक है, खसी बस जरूरी है। अरे फिर उतना चढ़ौबे करबे त का मतलब है भाई? आपके लगे कुछ तो समस्या हल होई चाहे, नहीं हम पाउब कहाँ, मैं खसी फसी। पैसवा दे दे है, हम खरीदवा लेबे। सब पूरा एकाई देंगे। चला, हाँ। वही 1500 में ना? हाँ। ठीक है। 1500? और का भाई, अब का ओकर 5000 देब, का खसीवा के? 5 किलो लड्डू लागे। 5 किलो लड्डू? हाँ। और? 2 किलो कपूर। 2 किलो कपूर? हाँ। और? 150 पैकेट अगरबत्ती। 150 पैकेट का अगरबत्ती? हाँ। और बस? फूल जौन लागत होए सब बताइ दे। 20 किलो लवांग। 20 किलो लवांग? हाँ। चबावत हन का बाबा के देव तो है। कुल लागत है बच्चा। हाँ, एक एक पसर देत हो गया एक एक पसर ऐसे दे दी है, तब तो सुनत हन। अब है जौन सर रस खींच के लाए के धई दीन। बोला भाई, हमका कुछ ज्यादा ना देखाता है बाबा के चौकी पे। बाबा के चौकी पे का दिखाए? कौन जरूरत नहीं है? हाँ, कौन जरूरत क्या है? बगली दाएं लागत बतावा। हाँ। इतना सामान हम लाउब। इतना सामान तोका बच्चा ले आवे के बा। जौन दई दीन, तौन दई दीन, हमका का खिजौना दुआ तबीज दई दे कि हमका आराम है, जब तक पक्की जय तारीख के जब बोलावत हो बाबा, हम तब आ जाब, इनका एक दाँव फिट कइ भेजे, कम से कम 2-4, 6-7 महीने तक सांस न लें, तब तक हम बजट आपे बना ली। नहीं ले, हाँ, आज एक दिन बिचवा में आऊ। तू आ जाए, उहे 35 तारीख का। 35 तारीख कौन महीने परत है? ना परत? 35 कहाँ, 31 तारीख तो हम सुने यही। चार और जोड़ द्या। हाँ, तो मतलब 5 तारीख के इसका। हाँ। हाँ, तो 5 का, 5 हाँ, हाँ, 5 का जाए। मतलब सोझे 30 एका, 5 ओका जोड़। हाँ, जोड़ दे, हाँ, 35 हो जाए। और चला आया, खर्चा बर्चा दे दे, हाँ, और सामान जितना लिखा है, ओका लेके चला आया, हैं? ठीक है। और 4-5 किलो गांजा मिल जाए तो लेता आया, और 10-12 ठो शीशी। शीशी सुने रहे गांजा, लेकिन बाबा गांजा ना सुने रहे। गांजा लागत है। चला हो ये। हाँ। चाहे जौन पिए, लेकिन हम छुट्टी पा जाई बस। चला ठीक है, और एक हम बांध देते हैं अब। बांध 6 महीना बरे। ठीक है ना, कुछ खियाओ पियाओ, चलिए। हाँ, इन्हों हम खिया पिया देते हैं। हाँ, प्रसाद देते हैं। जय रे माई काली, काली महाकाली, दुर्गा काली, शारदा काली, मैहर वाली, या बरोबर इतनी के जौन पे हंकारी, हंकार को मार घटनी मसान, या बरोबर देवी इतनी के जौन पे हट चांडाल, जा बरोबर अब भैंस इतनी के जौन इतनी के घरी से बरोबर खास, अब भैंस रात जा, हट। हमका काहे बिगड़त रहत है? तोहका नहीं बिगड़त है। इतना जोर जोर डांटा था साले। एका खा ले, एका खा ले। जय हो। और तभी जइहे, जान थो ओका पैसा देब्या, तो जाब जान थो उहाँ लोहारे खिया, ओका बयाना देब, ओका 5 कुंटल के तबीज बनवाउब, ओकरे बाद ओका भरब, 35 तारीख के आइके ले देहा, ओकरे बाद इहो करब, सामान वामान सब पूरा लेके आया। चला ठीक है बाबा, फिर आशीर्वाद दा, चलते ही हैं। हाँ। बाबा प्रणाम। हाँ, प्रणाम। चलते हैं। एका हम बांध देते हैं। ठीक है, बांध दिया। 6 महीना बरे। ठीक है बाबा, हाँ। चलते हैं। चला। चला। जय रे माई दुर्गा शारदा मैहर वाली, या बरोबर खा सब भैंसे लइके बैठ मरघट्टी मा शांति दिहारी माई, अब भैंस इतनी के जौन इतनी के घर से लइके बैठ पूरी बीमारी। हट।